ए बचवा, हाँ, थोड़ा सा काम है, चला करा देते तो तुका हम जौन कहबा पैसा दे दे। अच्छा। ऐसा है दादा कि ये इतना तेज धूप है, इतना तेज घाम है, हम काम ना कर पाऊँ। अरे चला जा, तू अपना दूरी से आया है, कहीं तो घर पर छुपाइन जा। साथ में मेहरारू कह देस यार, चला चला। चुप रह। फालतू बकवास ना कर, शांति से बैठी रह। भाग, भाग, जूते भाग। बहुत दोगला बाटी। तू जा दादा, हम काम में न जाए पाऊ। हाँ भैया शुभम। हाँ? जरूरी काम है। ठीक, ठीक, बिल्कुल भाई, तुरंत आवत है यार, तुरंत। अरे तू टेंशन जिन ला, बस तुरंत पानी पी के आवत है। अच्छा। हाँ, ठीक। अरे, एक गिलास पानी ले आओ तो, बहुत जरूरी काम है, जा, जा तनी के। कतौ जा जाएगा तो का? इतना तेज धूप है, बीमार हो जाओ के दवाई कराए था। बात तो सही है। अरे पागल, यहाँ का ऐसा धूप कैसी तैसी, ऐसा धूप तो झरक दे हम। जा पानी ले आओ। रुको जरा, सबर करो। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। हम जाते हैं, बहुत जरूरी काम है, ठीक है? अरे दादा रे! होती गाड़ू, दादा ते भी साइड चलो, काम करे, काम करे, गरम धूप लागत है रे। अरे जाते तुझे पहचान जाते। बैठे का ना जाबे।